जौन साझे का काम सामान रही, ओमन कुल आधा रही, चाहे ओन बनावे, चाहे एन बनावे। अरे, ई कौन बात? एकर बात हमार सुनत सुनत ना हैजा पकड़ ले हमारी। केतना बना है रे? का बना है रे? का बनाई छिनरी? का बनाई तेरे? का बनाई है ते? का बनाई रे? का बनाई रे? साफ सुफ कर देब, अब पाँच ठे सात ठे न रखब, रखब तो 12-13 ठे इकट्ठा रखब। इतना बड़ा दरबा बना है, में कम से कम 10-20 ठे रह जाइए मुर्गी मुर्गा। पालब बेचब, देसी मुर्गी मुर्गा बहुत महंग बिचाला। अब केहू घरे अंडी अंडा आना है तो देसी अंडा तो बड़ा महंग देव रही। गल है तब वो दिन गुड्डू बकन कहत न, "अरे दीदी, 12 रुपया के एक खे, 12 रुपया के एक खे देत हई।" जब हमरो देइहे मुर्गी मुर्गा अंडा ना, तब केहू कुछ न दी। आई के मुँह सियारी, कितना बड़ा दरबा बना दे है, अपन आराम से को है, कैसन साफ करत हूँ दरबिया? केथा भी दरबिया साफ करत हूँ? दरबिया में का होला? का होला? हाँ। एमन हमार मुर्गी रहत रही। केकर रहत रही? हमार। अच्छा, तोहार रहत रही? हाँ। और हमार? मतलब पहिले हम मालिक, पहिले तू और ओखरे में इतना बताए दा। अरे तो बनाए रहे हम ना। तू बनाए हो? हाँ, तब के बनाए रहे? मतलब तोके झूठ बोले में अच्छी से लाज ना आवे, तै बना रहे, तोर बूढ़ा बनाए हैं। हाँ, तो बनवाए रहे हम मुर्गी जियावे बिदा। तो हम का ओमे का हम हवेली बनावे बिदा साफ करत हई? तो तू रखबू तो हमार कहाँ जाई मुर्गिया? तोहार हम ठीका ना ले, ठीक ना? हम अपन बनवाए ही, अपन मुर्गी रखब। अच्छा। हाँ, तो गया तो तोहार हम ठीका ले का? ला, चाहे मतलब हियो पापा घर मुर्गी आने। मुर्गी आना जा, चाहे बकरी आना जा, एमन हमार मुर्गी रहला। जे छुई दरबवा ना, तो दरबा में को ओलिया, ओलिया लतियाई। अच्छा, तो देख ले उ तो हमहू कह सकीले, जे छुई तो हम ओके ओलिया, ओलिया ओही में मार लतियाया। घुसेरा, घुसेरा, बनवा बदे तो तोरे हैया पकड़ लेला, मारा लगल तो तोरे जगह ना जरत। अच्छा। हाँ? लिया, लिया माटी जब हम छुआए बनवाए तो तोहार तो आई बालू सिरमिट गिरवा के देखत ना, वो पक्की जोड़ैया करवाए के मुर्गी बनवाए हो रखा बिदा। नहीं, तू बनवाए हो। नहीं, तू बनवाए हो। ठेकान लगत नहीं है, छुछुएला जाबू नैहरे, फिर अइबू, फिर जाबू, फिर अइबू। हम चाहे नैहरे रही, चाहे जहाँ रही, तोरे तो ठिकाना ना, तो जइबू कहाँ से तू? कर्मा फले। चला बटोर कितना ठेकान चिकन कैलू, गोबरी मट्टी लगा देबे, एमे रही मन मुर्गी। हाँ, वही में तोहू के रखब हम, मुर्गिया ना। हमार मुर्गी रही, अब वो मुर्गी खरीद के लिए आई, वही में रखब, बेच दे तो नैहरे जाए के रहल, बेच बिकिन दे, पैसा मिल गल, अच्छा खासा जाना लू कि देसी मुर्गी के पैसा मिलला। हाँ, तो मिलल ना। हाँ, तो अब वही मुर्गिया मुर्गा से तोहू वही में अंडवा देबू तब। अच्छा। रहा, रखा अंडवा देबू बिदा साफ कर। हाँ, हम अंडवा देबू ना साफ करे हैं। जाओ, घरवा साफ कइला पहले अपन, तब दरबिया हम साफ करी चाहे न करी, घरे में तो कुकुरों के हगवा से ना उतरी आवत हैं, पहले दरबिया साफ कर। हाँ, तो जो चाट ले। हाँ, जो सोचन केतना कुल चिकन कली बहरे का कुल हमारा हो जाए। घर दुआर साफा ना होता, खाए के थरिया ना धो पावत है, उ का करी? तू हमें धो के देथू खाए बिदा, तू हमें बना के देथू खाए बिदा, ना? घर में हगल और चाटा जाली। घर देखला, घर दुआर देखला। हाँ, तो बकरी छेड़ रही है, तो जा बकरी छेड़ रखा ना, उतना बड़ा के ले ले, वो मुर्गी जियावा, चाहे कुकुर जियावा, चाहे बकरी जियावा, ई तो हमार नन्नी का, मैं भी तो छोड़ दे। कैसन तोहे बिना छोड़ दे, कैसन तोहे बिना छोड़ दे, का होला छोड़ दे? काहे न छोड़बू? देखी कुल तो तोहे लेबू? हाँ, हम ही देब। बनाए है हम तो हम ही देब। तू कथा के बनाए हो? बूढ़ा बूढ़ा कहाँ गइले? अब तो तू बना के लेके आइल रहे। तोहे के कुल बनाए के देही हैं। हाँ। हाँ, साल भरे आगे का गेलू तो तोहे कुल तोहरे है। हमार तो बकवास हमसे जिन कर, समझ में आइल कि ना? तोहसे का करे बकवास करे जाए, तू हऊ के हमार? हम तो का जानी ला? हाँ, तो कि जनावत ना है यहाँ। एमे हमार मुर्गी मुर्गा रही, हमारा यही में रही। तोहरा ना रही, यही में हमारा रही। हाँ, तो ही मुर्गन मुर्गन मुआऊ दे भीतर। हाँ, तो हम आऊ मुरेर मुरेर मारू नहीं, मैं अंडवा उठाए ले जब चोरा चोरा के देबावा अंडा। तो हम मुरेर कहीं ना मुआ दे, चोखा बना दे, तू हमें कहू का? हम आऊ तो के एकदम लस्सी बना चाट जा। चाटा? हाँ। चाटा? हाँ? अइले ना यहाँ ये नवाबी करे आइल हैं। नवाबी हम का करे, करे आई? हलन, ज्यादा कइल ना, हमरा चर चर, चर चर जिन कइल करा, समझ में आयल कि हम का करे तोसे चर चर आए जाए? काम करे तोरे बाई चढ़ जाई, खाना पीना बना तोरे बाई, हैजा पलेट आइ जाई। हमें बना मुर्गी पाले में तोरा जोर भाला, पहलवान भइल हऊ तू। मुर्गी पाली चाहे कुछ पाली, तोहसे पहलवान भइल हऊ। गैया पाली, मुर्गी पाली, बकरी पाली, तोहसे हैजा पसंद था तोहरे, बाई चढ़ा था। करब हम। मुर्गी तू हमें कह के देबू का? मुर्गी पाला है, ऐसे तोहार आँख फूटी। तोहार फूट जाए, हमार काहे फूटी? साझे काम है, साझे में रही। बैठा भैया। आइ गो कुटना। कुटना आइ गल, कुटनाई करे। हाँ, आइ गल कुटनाई कर रहा है। कितनी निक हऊ जानत ना है कुटना। जानत ना तू कितनी निक हऊ। का बतिया है? निक हऊ तोर भैया के ना मुर्गी बच्चा न रोवत रहल भैया ना। तो ये दरबा के बनाए? हम ही बनाए है ना। हाँ? दरबा बनाए है तब वो लीपे सहित हमके बटोर झाड़ लीप सहित दे निकत यहीं रखे ना कीड़ा बिच्छी मुर्गी मुर्गा छू दे मर बिलाई जी है ना। तो ये आए लोग जवनी लहबर्री है। हाँ। कहता हम बनाए है। हम बनाए में हमार मुर्गी मुर्गा है, तोहार मुर्गी मुर्गा ना रही है। तोरे घर में तो कुकुर हगाला, ये हमरे घर में कुकुर का हगा भी नहीं जाना है। तो बिन के फेंकत हैं तो मन तो तोके का तकलीफ हो? हाँ। तू इधरिया आके बतियावा ना, का फुसुर फुसुर उधरिया दुनिया से करत हुआ? और तो रोड जाओ। हाँ? देखा तू दे हम तुमके बात समझो तो, तू बनौले हो ना? हम ही बनाए हैं। तो तोहे पकड़ी है। इधरिया आवा, का है धीरे धीरे फुसुर फुसुर कैले, तनी हमहू सुनी। जे आवाला तो बतियावाला फुसुर फुसुर ना, सब भराला ना। आवा हमसे सब मिले, हमसे बतियावा, हाँ, बताई। मिले, बतियावा, सबकर माई हन खोल के बैठी हन कपार में। तू सबकर माई बनल है, माई बनल है, छिनरा नहीं त। माई बनल है, बाहर खला। हाँ। माई बनल। जा बतियावा भैया, जा बतियावा। जा, जा बतियावा उसे। आला गोजी चलवावा। जा, अब बतियावा जमाई से, अब तो खुश होबू ना, अब जमाई बनाए ला। बना ला जमाई, बतियावा। बना ला, तोहरा सब सुनी। हाँ, बना ला। हाँ, मुर्गी जियाई भैया ना। अबिकवा के पापा, केकर पापा ले गए मुर्गी लियावत हन, हम जियाई। तोहार जमाई गढ़वा ने। हाँ। तोहार जमाई गढ़वा ना माई। देखा तू देह मत, एमे तोहरो हक हिस्सा बा, समझो तो कि नहीं? नहीं, कुले नहीं कह, एन आगे का आइल है ना, कुलेन कर ह। नहीं तो देह मत ना, अपन जोर देखा के, बल देखा के, ढिठाई से ला। हम नैहरे रही, चाहे जहाँ रही, चाहे देश रही, चाहे परदेश रही, हमार हकवा हिस्सा तू हड़प लेबू कुल? तू अलगे, तू अलगे रहा ना। तू तो ऐसन बाऊ खाली नंगी नाच नाचे, तोहरे से कम सबके नचाए है। अकेला फैला नहीं, अकेला फैला चाहला। कुल हमरे बा। हाँ। मारा झोंटा ऊपर के। इनका हमने बाद में आई, हम जात हूँ। पकड़ा झोंटा ऊपर के मारा जाए भैया। आला गोजी चलवावत। मुर्गी त आज रहिहैं एम्मे हमारा, चाहे केहू का मर्डर न हो जाए। आ तोहार मर्डर तो हमरे हाथे में 100% लिखल है। उ तो पता चली कि तोहार लिखल है कि हमार लिखल है, केकर मर्डर है। हमरे चच्चर गो हाथे में मर्डर है, तीन गो कइ चुकल, एक गो वो बाकी बा। हाँ। तो एगो तोरे डाल देब हम, एगो मर्डर बा तोहार। हाँ। तू देख ले, हाँ। देखा। तोहार मौत हमारे हाथे होई, हमारे हाथे होई। हाँ, देखा कि बा केकर मर्डर केकरे हाथे हमारे हाथे होई। घाम में से एक त जरल बुतल आवा, एक त यहाँ केकरे आऊ है? आइब ने। तो जरल बुतल आवत है, माई नहीं तो जरल बुतल आवत है। जरल बुतल आवत त बंद चालू कर देलू, रामायण हमरा रही। देखलू है आवत के कि आवत बा, वो नैहर से लप देने झाड़ू लेके खड़ा हो गेल, दरबिया बटोर के मुर्गी चट्टे जिया ले। तो हम देखे हैं। आवत हऊ अठटंगी पहिरे। आवत है तो हम देखे हैं। दे दे भरटंगी तोहरे बात। मांगे गई का तो कुद्दे कुद्दे खेते खेते चापे गई और फिर चापे चली आई। तो जैसे तोहर कहे रहा, पानी कोरा ले चल के पहुँचाई दे। वैसे चली आई, पता ना चलल। कौनो पानी दाना पूछन कि ना। तोहर ढेर पूछत है ना, नाई कतो ठेकान रहत, यही तरह ऊपर रहल। तोहरे की नहीं ना है। हिस्सा लेवे बिदा। तोहरे की नहीं हम ना है ना। अपने घरे दुआरे पारा नहीं। खेते खेते कुकुरिया गइल नहीं हरे, फिर कुकुरी की नहीं आई। अरे पिटवाई दे पक्की, पक्की, पक्की जाई। पिटवाई दे हो। मुर्गिया मिलल? मुर्गिया मिलल, ओकरे संझा के ले जा भैया, अभी बहुत घाम लगत है ना भैया, धुआं में डल रहा है एसी वाले रूम में। अच्छा। कल भैया संझा के ले जा, दरवा उरवा बना के बढ़िया से ओमन डाल दे, गर्मी बहुत ज्यादा पड़त है। दरवा बनाए है, ये माई आए थे, माई के चाहत पूरा। का भल? माई बनाए का भल? हमहू चट्टे पोकनहिया मुर्गी ले आई, बिलैतिया। तबे लिया लई। के? तही। अब जाए ले लेके आए ले ना, जरल बुताला देखत हियाँ तो सफाई होत है दरबी का। अरे तो लेके आए तो तहूँ एमे रख दे ना, का हाँ, तो ओमे हमारा ओकर ना रही है, ओमे खाली हमार रही है। ओमे केहू के ना रही है, हमार रही है, तो एको मुर्गी मुर्गा बची है ना। हाँ। तो कहाँ रखी? हम ना जाने कहाँ रखी। इतना अलगे रखक शौक है तो बनाए ले अलगे से। उड़ा बुढ़ऊ में आधा हमरो हो, आधा लेके रह। जा लेके रह, तू कहे ना। नहीं तो के छोड़ दे बेल से बिदा। कि बुढ़ऊ बुढ़ऊ में आधा हमार का हो गल? दरबवा में कौन आधा रे? काहे ना आधा? कुल में आधा है, एक चिम्मच रही, ओहू में से आधा होई। यही बगलिया में तहूँ ईटा जोड़ बना ना सकत है? तो हई बना ला ना। अपने मेहरारू कदे बना ले एठियन। बतियाला, बतियाला, यही वहू के रही, फुकाउन नहीं ते। अरे, ई पहिले कद ना रे, तू तो नैहरे जाली, तू तो बम्बई, पूना जाली, कलकत्ता जाली। हम चाहे जहाँ रही, हमार हकवा हिस्सा के ले ली। तो दरबा के बनैले ला? माई बनौले हैं तहार। हमार माई बनैले की बनैले रे? अरे बाप रे, एन बनौले है, बड़ा सौरवा बा, जेकर घुरा सीधा मार ले, सब नहीं तो हमारे ना, सहूर रोका। बड़ा सहूर रोका। बना ले दरबा। जवन साझे का काम सामान रही, ओमन कुल आधा रही, चाहे ओन बनावे, चाहे एन बनावे। अरे, ई कौन बात? एकर बात हमार सुनत सुनत ना हैजा पकड़ ले हमारी। केतना बना है रे? का बना है रे? का बनाई छिनरी? का बनाई तेरे? का बनाई है ते? का बनाई रे? का बनाई रे? का बनाई रे? औता देरी खाली लड़ाई झगड़ा, खाली लड़ाई झगड़ा, खाली लड़ाई झगड़ा हो, खाली लड़ाई झगड़ा, खाली लड़ाई झगड़ा, खाली लड़ाई झगड़ा। तू आ ना छिनरी ना भाग। चाहे मार नहीं, बाकी दरबी हमारा रही। दरबी तोहार ना रही। अरे तोहार मर्डर लिखल है हमरे हाथ। तोहार मुँह छोड़, मुँह छोड़ छिनरा। रखा मुर्गी मुर्गा। अरे छिनरी, हम यही दरबिये में रहब, ई दरबी छोड़ के हटब ना। देखी त कैसे मुर्गी जियावली, जिया के हम जियावत ही। केतनो मार खाब, लात खाब, जूता खाब, बाकी हम दरबी लेके रहब। अब हमहू नैहरे न जाब, अब हमहू यही ठियन रहब, आपन हक हिस्सा लेब। जियाओ मुर्गी, त देखी कैसे मुर्गी जियावली। न रोज चुरा चुरा खाए गेली त कहली का। सुतली भल फुफकार के ना, रोज राती के 12-1 बजे काटब, मस्त से झूरा बनाइब, खाब। चल, रख मुर्गी। मारत ही, मार सह ले, बाकी हिस्सा न छोड़ा।